मच्छर काटे रतिया में दादा। हाँ बड़के जीजी, हम ना लेबे, तू खा लिया, तू खा लिया बड़के जीजी, हम खाब ना। हम ना खाब बड़के जीजी, जबरदस्ती ना करो। अरे हमार बड़की जीजी, हम कहत हई हम ना खाबे, तू खा लियो बड़की जीजी, खा लियो, खा लियो। हम खाए रहे बड़की जीजी, बूढ़ा हमका दिए रही दो ठो। बहुत मीठ रहा है, बहुत मीठ बड़की जीजी, बहुत मीठ बा, खा लियो, खा लियो बड़की जीजी, खा लियो। हाँ। ई देखा इनके दुइनो भौजी लोगन के, सोवत यहाँ अबहिन चार घड़ी ले। हाँ, अब बड़की उठिस, बनाए लिहिस, बनाए बनाए खाब ढाक तोप के, चूल्हा उल्हा सैंत वैंत के पहुँच गए खेते में धान निरावे। अबहीं इनके दुइनो माई सोते हैं, रहै दियो, हमहू न जगाउब, अब्बे अम्मा अइहैं तब सुनइहैं जब ना चार बात, तब मजा निकरे इनके। हमहू कुछ न कहब, हमहू चलती खेते भाग जाब, कह दिया बड़की भौजी के साथे हमहू चली आए हैं खेते। भल हमका दुइनो जनी लगाए रहत ही अम्मा से हरदम कुटुआवे में। आज कूटी जइहें तब मजा निकरी। जाए ही सो, हमहू कुछ एक्को आखर न बोलब। चलत ही हमहू चुप्पे से निकल लेब यहाँ से। अरे दादा रे, आज तो रतिये नाई बीते, आज तो रतिये नाई बीते। पहाड़ होइ गए बा दादा, बहुत मच्छर काटत रहे अबहिन, लेकिन थोड़ा पटाए गए हैं मच्छर। ई देखा माई लोगन भतार काटो लोगन का, ई देखा ससुआब। चार घड़ी दिन निकल गए, अबहिन इनके सबन भतार काटो लोगन के सौता नाई पूरा भय बाटे। ए दखिनैया, दखिनैया, उठियो भौजी लोगे, तोहरे माई लोगन उठियो कि धरी चढ़ाई लात कि एकठी दुइनो जनी का ऊपर, हैं? उठ। ए अम्मा, निंदिया में पहुँच जातिन दादा, रतिया में सौता सौता में का जानी कहाँ के चुड़ैल परियतिन लाग गया है हमरे पीछे, कि सोवे नहीं दियतिन। अरे चुड़ैलिया हमरे ससु माँ के रूप में आवत हमरे लगा दादा, हम तो जानते ही नहीं रहन कि चुड़ैलिया उड़ैलिया रूप धारण कर लियथिन। यस तो जानत रहे हम कि सासू अम्मा करथिन, लेकिन ई चुड़ैलिया सासू अम्मा के रूपवा धइ के अब सतावे लाग गई। यहाँ से उल्टा चप्पलवा सुनाई तुमका। अगर जब भतार काटे लगा, तोरे सोनिया से न मानत जाबे। दखिनाई, ए दखिनाई, दखिनाई रे। उठिस भतार काटी तनन के, अब उल्टे निकरे फिर मुंह से। हलवा इनका बिटिया है। भिखमंगन के घर से ना आए होती ना, तो और चार घड़ी ससवाती। हैं? हलवा इनका बिटिया। अब्बे, अब लाई तोरे बाप हलवा वो का, हाँ? अब्बे बताओ फिर। अरे सासू अम्मा, सासू अम्मा, का बात बा? का बात बा सासू अम्मा? भतार काटे लगा हा, तोहरे सबन का जौन नाई हुआ था, चार घड़ी होई गया, अबहिन तक सुसुआता डारे यहाँ तो बहिरे। हैं, यही कौनी मेहरारू मनसेधू सगही आवा जा करता है, कहत है, अबहिन तक तोहार पतोहिए सोवत यहाँ बहरवा निखरारे परी यहाँ। शरम लिहाज बाय तोहरे तो एक दोनों जनी के कि नाई? अरे नहीं सासू अम्मा, हम कब्बे ना उठ गए रहे, उधर से बस वलर गए रहे हैं यही। हमका तो ना बताओ, हमका ना बताओ तो कब के उठी है? हाँ, वह बड़की उठी, खाए वाए के बनाए के, चूल उल सहित के, खाना पीना खनियाए के, मान धोए के गए खेते निरावत बा। आ तो अबहिन भतार कटे लोगन के तरह देख दोनों जनी अबहिन तक सोवत यहाँ माई लोग है। नहीं सासू अम्मा, हमहू जात हई, जाते रहे बस खेतवा, बस बैठन कानी कैसे नींद आइ गए, बस जात हई। ललका जिज्जी अगर हियाँ खड़ा रहा जाए तो सासू अम्मा सुनइबे करिहे, बिना मतलब के यहाँ से फूटो जितना जल्दी हो सके। हाँ, कहाँ भागत ही माई लोग, कहाँ भागत ही? भैया सासू अम्मा खेतवा में। काल के पतवाह का आए हैं, जो के काल आए हैं, हमरे सबन के राज में रहत रहा है। ए, 4 न बजा रहे तब उठ जाए, चूल्हा चौका पीसब, घसब, वहीं मांजब, धोब, बनाउब, खवाउब, सुबेरे ले सब काम खतम होइ जात रहा। ऊपर से दुपहरिया ले खेते से निराय निराय के आवा जात रहा। अब त दुपहरिया सोए सोए उठत ही, का जानी कवन सहूर सिखाए सिखाए भेजे हैं महतारी लोग सबके। अरे हमार ललका जिज्जी, अबहिन तक हमार देहिया कांपतिया है सासू अम्मा के फटकार से। वो तो कहा जल्दी जल्दी निकल आया। ए बहिनी, हम तुमसे का बताई हो, हमार तो खुदे जियरा एकदम थर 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 कांपे लाग दादा। बड़की जिज्जी के चाल देख लियो ललका जिज्जी, आ उठी लेकिन एक्को आखर नाई कही कि लाओ हम बलाई ली कि का कैसा। अरे उन्हों बहुत चाल चले लागी है। हाँ, नंबर बनावे के सिखती है, नंबर बनावे का। ऐसे लागत बा नंबर बनाए लेइहैं तो सासू अम्मा कुल लिख देइहैं उन्हीं के नउआ, ऐसे थोड़ी ना लिख पइहैं। अरे हमार ललका जिज्जी कुछ ना कह पइहैं, सासू अम्मा ना यक्के दाईं जहाँ पट्टी पढ़े तहाँ सासू अम्मा अपने तरफ। उनके जाए हथौक तरे के लतौक तरे के। अबहिन बोलो जिन ज्यादा, अबहिन सासू अम्मा पहुँचे से पहले खेते पहुँचो पहले। का हो ललका दखिनहा बहिनी आई गऊ? आई जाई आ चाहे ना आई जाई, तुमका का दिक्कत हुअत बा? और का? तू तो अपना चली नहीं आया है ना, जैसे लागत बा तिंगानी तार दिहे यहाँ। अरे बहिनी, यस काहे कहती हा हो? हम तो तोहरे दुनो जनी का सुपासे दई के आयो। मने सुबेरे 3 बजे उठ्यो, माजो, धोयो, बनायो, चूल्हा चौका कई के दुबारा फिर आयो, ताकि आए के बाद थका नाई लागे, खाए खाए का घाम सोए ले। आ तौने तू आउ सोवहू दिहन, तौने तोहरे सवन काव कहथिन, हमरे ऊपर उकरता वहा। अरे जनतिउ नाई बड़की भौजी, नाई जनतू इनके दुइ दुइनो जनी के। सुसुआत रही होइहैं, अम्मा चार बात सुनाए होइहैं, त उहे फूला बा भरका। ए बिट्टी, तू ढेर जिन बोलियो, ठीक है, तू नाई सोउतू चार घड़ी ले, तोका त नाई अम्मा सुनौती, हमरे सन का त बड़ी जल्दी झरिया दिया थीन। जाओ, चली जाओ, तोहरो दुनो जनी नैहरे, सो गई अपने माई के लगे, तोहरो माई न झरियइहैं तोका। रही जा, तोका ससुरे भेजे पाई तब बताई, तब बताई तोका कैसे हुआ था। जवन कहे क होए तवन मुँह पे कहो, अपने मन में गूथे कुछु नहीं मिले कहे। अरे छोड़ा बच्चा, अब आइ गया ना, अब कवन के थोका झगड़ा बाझ बा तोहरा दो का दोनों जनी का, कौनो बात नहीं है, होई जात दियर सबियर। आई जनतू तू छल्ला काकी, इनका हमरे बड़की जिज्जी के जवन चाल रहा था ना, बहुत दूर तक रहा था। अरे जब तू उठबे करी त का हमरे सवन नहीं उठी थे सुबेरवा, या कि आखिर जगाए लिए होती तू। हमारे बूढ़ा पहुँचते गनगन, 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 गनगन नाचे लागी मार एकदम। सुनाई ढराइन भाई सुबियर न दतुइन न पानी, भाग भाग के आयो खेते। अरे तैया बच्चा, उहो त उठिस कुल काम धंधा कई के आपन आइस खेतवा ना, सोचे हुए सोए लिया बे उठ जाबे करा जाबू, यही खातिर ना जगाए होए। नाई अम्मा, जैसे सझवा कलिहाँ गइन इनके सन बने दियर के, त हम बनाए बनाए रहे, त आपन सब जने खाइन पीन, त सोए गइन, त हमहू कहे काव कहथिन, अरे रतिया बहुत मच्छर काटत रहिनी, हम कहे भाई थकी मानी रही ना, काल हम खेते नाई आए रहे हैं, आ कुलिन थकिन मानी है, सोवत है, सोवे दे, ला हम कहे वैली, तब तक चली। हम वैसे नाई इनके सन केतना तेज उकर पाई, शरीर के हई भारी, त चली धीरे धीरे तब तक उकरब। अब देखत यहू अम्मा, नीके करे बुराई, अब बेकार करे बेकार रहबई करत है। नहीं तो रहा दियो, रहा दियो हमार बड़की जीजी तोरे हाथे गोड़े गिरी, रहा दियो हमरे लोगन के साथे नीक करे का, बहुत नीक कह दियो तू। अब आए, अबहिन कवन मीटिंग चलत है तोरे तीन का तीनों जनी का, आई गए हई हम। अरे नहीं अम्मा, कौनो मीटिंग वीटिंग नहीं चलत है, ये बड़की जीजी से कहा, बड़की जीजी तनी दियर होई के आई गए लेकिन खेतवा। नहीं, नहीं, कौनो मीटिंग चलत हो तो बताई दियो, हमहू शामिल होई जाई मीटिंग में। अरे नहीं सासू अम्मा, कौनो मीटिंग वीटिंग नहीं चलत है। नहीं सासू अम्मा, कौनो नहीं मीटिंग वीटिंग चलत है। उठली तो स्कूले ना जाबी? नहीं अम्मा, आज निराय उठे, आज जाब ना स्कूल स्कूल। चला ठीक है, निराव जा सब जनी, हम जाई वहाँ पानी खोला बा नाली कारी वाले खेते में, ओका देखी आई, नहीं तो बहातो हाथ में कौनो वारी सकाय वकाय के। जाई देखी भर गए हुए तो टिबुल बंद करवाई देई। आ सीधे सीधे घरे सब जनी निराय निराय आवत जाए। आधा एक घंटा और देख लिया जाए, ओकरी बाद घाम होए लागबा, सब जनी भाग चलो घरे। परखने लेगन के बतिये अलग है, अइबे करी चार घड़ी बाद, तो औरे तेज घाम लागत होए। अरे नहीं सासू अम्मा, घाम वाम नहीं लागत है, आज निराय उठे तबे आउब। नहीं, नहीं, ज्यादा नहीं करे के बाटे, नहीं पड़त जाओ खटिया पर लेके चली फिर यहाँ से बाहर जवन उहे कहा बाटे कि जेके जतना बीबी नहीं उतना कहानी लगाई, अपन थोड़े थोड़े होए, भरे के जगह से 4 दिन में होए। अपने का भाई बच्चा तोहरे सवन सास के अपने बहुत इज्जत करत है, बहुत इज्जत करत है बच्चा, यस केहू टोला पड़ोस में पतो है नहीं करतीन। अरे का करी हो छल्ला काकी, हमरे सासू अम्मा हइये वैसे हैं, डेंजरस। एक्के दाइन बोलत हिन त सगरा हई कड़िया बहरवा आई जात है। नहीं चाही बच्चा चाही, ऐसे चाहबे करी बेटिया पतोह का। का कठी गीत गौनई गाय दिया जाओ बच्चा, निर्वाही चलती है, हाँ, मन लागे तनी और। हमरे लोगन के आइबे नाई करत है। छल्ला काकी, इन्हीं बड़की जिज्जी की आवत, इन्हीं से कहा, इन्हीं गई है। गावा हो दुलहिना गावा। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना, जेहमे हरी हरी पतिया ना हो, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। जवन नदिया वही बलम कलकतिया, जे हमें हरी हरी पतिया ना। जवन नदिया वही बलम कलकतिया, जे हमें हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जे हमें हरी हरी सड़िया। सोने के थाली मा जवन परोस्यो, सोने के थाली मा जवन परोस्यो, जवन नदिया वही बलम कलकतिया, जे हमें हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जे हमें हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहमें हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहमें हरी हरी पतिया ना। लौंगा इलैची के बीरा जोरायो, लौंगा इलैची के बीरा जोरायो, बीरा न कूचई बलम कलकतिया, जेहमें हरी हरी पतिया ना।